का? सही कहत हउ, ई अइसन हाल बा हमरे घर के जस तू कहत हउ। हमका पता न रहा क्रिसमस में कुल गदहा अइसन करत है, हमका पता रहा सांता क्लॉज के तैयारी करत होइहैं तोर गदहा। चला ललका, अपने दुनो जनी तो एक दूसरे को विश कई देहन मैरी क्रिसमस। मोटका जिज्जी का हाल है, चला उनसे मिल आई जाए। सही कहत हउ दखिनहा, चला मिल आई जाए। अच्छा ललका, ई बरफिया परत है तो बहुत नीक लागत है ना? सही कहत हउ दखिनहा, बड़ा नीक लागत है। अच्छा चला जल्दी जल्दी मोटका जिज्जी घरे चली जाए। हाँ दखिनहा, सही कहत है, हाली हाल चले जा, बस पहुँचे वाला है तिनचिक दूर और। का हो ललका दखिनहा, तोरे दुनो जनी हमरे घरे कैसे आइ गवा? कुछु ना ललका जिज्जी, बस घूमत टहरत आए। कुछु ना, बस घूमत टहरत आए। मैरी क्रिसमस बड़का जिज्जी। हाँ हाँ ललका दखिनहा, मैरी क्रिसमस। आओ बैठा। और बताओ ललका दखिनहा। कुछु ना है जिज्जी, और का होत है? तू तो पूरी तैयारी कइ लिहू क्रिसमस का है? हाँ जिज्जी, तू पूरी तैयारी कइ लिहू सही में। पूरा घर तू तो बड़ा अच्छे सजाया है जिज्जी क्रिसमस का। कुल गदहरन का लागत है आज सेंटा आई है, सेंटा आई है, मगर ई सब किताबी बातें हैं। हाँ बड़का जिज्जी सही, मगर का करे, गदहरन की खुशी कैसे करे परत है। हाँ बड़का जिज्जी सही कहत है। चल ललकी घरे चली जाए, अंधियार होए वाला बा, चल। हाँ दखिनहा सही कहत है, चला चली जाए, चलत हई बड़का जिज्जी, ठीक है। और कहियो आवा जाए तो फुर्सत में बतियावा जाए। हाँ ललका दखिनहा सही कहत हू, चला फिर और कहियो दिन मिला जाए, ठीक है? ठीक है जिज्जी, ठीक है, अब बाद में मिला जाए, ठीक है? इहे जिज्जी, ठंडिया के वजह से जल्दी अंधियार होइ जात जानिउ। चला घरे खाना बनाए के दिया अब। और चला ठीक है, अब चली जा। ठीक है जिज्जी, अब अंते दिन मिला जाए। हाँ ललका सही कहत है, ठीक है ललका दखिनहा, चला तोहरो सब क्रिसमस के तैयारी करिए, हम तो पूरा घर सजाए ले अच्छे से। हाँ जिज्जी सही कहत है। हाय दोस्तों, अगर आप लोगों को हमारी क्रिसमस की वीडियो अच्छी लगी तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करिएगा। हाँ दोस्तों, अगर आप लोगों को हमारी वीडियो अच्छी लगती है तो कृपया आप हमारी वीडियो को like, share, subscribe, comment, share जरूर करिएगा। तब तक मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए आप लोगों को टाटा, बाय बाय, मिलते हैं अगली वीडियो में।